मोटकी, ए मोटकी, एक गिलास पानी ले आओ। एक गिलास, बहुत ठंडी है, तैका गरमा के लाए, वैसे न लाया है, ठंडे ले आओ, जल्दी ले आओ, तैका गरमाई के। का रे मोटकी भैंसिया, हरामजादी कुतिया नहीं के, दादा आए बाटिन ठंडिया में कचहरिया से, आए, और तोसे गरम पानी मांगत हन, ते बहिर होई गए, सुनात नाई बाटे। अब काड़े लागब, दिमाग सही होई जाई, समझियो मोटासा, जल्दी लेके आओ पनिया। कहो झिंगुआ के पापा, हाँ, हाँ, तू हेलीकॉप्टर पे चढ़े लागत है कि गोड़वा में अपने हम पहिया लगाए ली, हाँ? हमहू सुनेन पनिया मांगिन है, हाँ? लेकिन केतना जल्दी ले जाके दे देब, ठंडी बा, हमहू इंसान होई, पाथर तो नाई होई, हाँ? तहार बाप हो तो हमरहू हो। दहिजरा पूत, ठंडी महीना अपने करे पड़त तो पता चलत, ऑर्डर पे ऑर्डर देत है, ले जाती पनिया। भाई, काहे दोनों मिला झगड़ा किहे हो? अनायास में ना पनिया दो, संतोष भाई, लेकिन झगड़ा न करो, दोनों मिला झगड़ा न करो। हाँ। नाई बाबूजी, झगड़ा केस? हाँ? केस झगड़ा होत है? केकरे घर में नाई होत झगड़ा? हाँ? लावत ही पनिया, रे झिनकुआ के पापा के जनतिया नाई? हाँ? कौन मेर हईन? राई पहाड़ बनाए देथिन, लावत ही पनिया। कहो बाबा, अकेले अकेले तापत है कौड़वा, हाँ? सही बाबा, कौड़वा अकेले अकेले तापत है। अरे भाई, का बताई, का खड़े हो? आओ, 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 बैठ के ताप लो, आओ, बैठ के ताप लो, ललकी तक नहीं आ, आओ, आओ, बैठ जा, बैठ जा, ताप ले, बड़ा ठंडी है, दादा गुरगुरात है, आओ, बैठ, ताप ले, ताप ले। देखियो, देखियो, जैसे हम्मे तनी भर लेट भय, हाँ, तैसे आई गई ललकी दखिनहिया। हाँ, अब हमरे बुढ़ऊ का भरिहैं कुल, हाँ, का फायदा दूसरे के परिवार में आग लगाओ, हाँ? अब्बा कुल यहर वहर के बात बतइहैं, तब उनका पतोहिया यस, तब उनका यस, उनका यस, अब बुढ़ऊ हमरे बिखर जाथिन, हाँ? बताओ, इहे कुल करे के चाही? जैसे हम्मे लेट भय, तैसे ललकी दखिनहिया आई गई, हाँ? बाबूजी, पनिया पी लिया, हाँ, पी लिया और बैठा और सेका, कहूँ जाया ना, ठंडी बहुत बा। हाँ, तनी कुल पहिन ओढ़ के सेक ला, देह कुरकुराई जाए और कहूँ जाया होया ना। अरे दादा, बड़ी अपसमाई है, बहुत ठंडी है, बहुत अपसमाई है। मोटकी, मोटकी बैठ जा, तहूँ, तहूँ बैठ जा, सेक ले, सेक ले, सेक ले। अरे बाबा, राम राम। राम राम बाबा, का हाल चाल बा? अरे कचहरिया से आइ गवा गे? पतोहन के बीच में बहुत बैठा गा है, हाँ? कौन रे हगनुआ? अरे भाई, ठंडिया में कहाँ घूमत है रे? ठंडिया लाग जाई, गंडिया फाट जाई। आओ ताप ले, ताप ले, ताप ले, बैठ जा, बैठ जा, ताप ले। अरे बाबा, हमरे ठंड उंड ना लागी, देखत हो मफलर उफलर बान्हे हैं, पूरा जैकेट वैकेट पहने बाटेन, और हमें ठंड उंड नाहीं लागी, ताप लीत बाटे, ई बात नाहीं बा, लेकिन कचहरिया गवा गा रहा, बतावा गा नाहीं गे हाल चाल। अरे कुछ कचहरिया आज गवा गा रहा, बस्ती सहरवा, और कुछ सहरवा के हाल चाल बतावा जा, कैसे कैसे का का भय। हाँ बाबा, तनी बतावा कचहरिया के हाल चाल, हाँ? हमरे लोग तो जाइत वाइत नाहीं, कैसे कैसे का भय का नाहीं। हाँ बाबा, हाँ, कचहरिया के हाल चाल बताओ, कुछ लाए रहे बाबा, हाँ? कुछ ला रहे खाए खातिर? अरे कुल हरामिन दलिद्दरिन हइये हैं भतार काटिन, हाँ? हमरे बुढ़ऊ फुसलाए फुसलाए कुल खाबे करिहैं, हाँ? केस पूछिस दखिनहिया कि कुछ खाए के ला है, हाँ? अब्बा खबर ले आई थे। ऐसन बा, सब जनी हमरे बुढ़ऊ का परेशान ना करा, हाँ? ठंडी महीना उन्हें सेके द्या। अरे ना भौजाई ना, काहे रिसियात बाटू? अरे ना रिसियाओ, कचहरिया के तनका हाल चाल बताए दे बाबा, और का कचहरिया गए रही ना सहरवा, का का लाइन, का का वह मिला, का का देखिन, तनका बताए दे कचहरिया के हाल चाल। गुस्सा ना भौजाई, गुस्सा ना, तू बड़ा जल्दी गुस्सा आई जात बाटू। का बताई, काहे का आपस में तुन्हन झगड़ा करत हो भाई? अब हम का बताई, कुल गड़बड़े भय रहा, लेकिन कुल गड़बड़ो बताई देत है, हम कचहरिया के बतिया बताई देत है, झगड़ा न करो कोनो। बताई द्या, लेकिन राती में पड़वा बाबूजी कि तबीयत नाई सही बा। अब बताई द्या, हमहू सुन लियाई, हाँ, लेकिन ज्यादा ना बोल्या, हाँ, नाई तो झिनकुआ के पापा अइहैं तो सबका मार मार भगइहैं, मार मार, हमार तो खटिया खड़ी कइ देइहैं, हाँ। हाँ, सुनो भाई, कुल गड़बड़े तो भय रहा, गएन तो गड़बड़े गड़बड़ कुल भय, लेकिन अच्छा सुन लो, काव गड़बड़ भय। हम कहा यहो गड़बड़ परिगा, हम कहा फिर गड़बड़ परिगा। जाना था कचहरिया में पहुँचन बभना ने हम जाई। पच्चू से भक भक करती एक गाड़ी गए तुरते आई। हम टिकट लिहन पैसा दई के डेब्बा में घुसर गएन धाई। कुछ औरत बैठी थी अंदर, हमका वह जुरतिन समझाई। वह कहिन जनाना डिब्बा है, इसमें क्यों बैठे हो आई? हम कहा टिकट लइके बैठन, क्यों बक बक तुमने मचवाई? बस चप्पल मार बहुत खायन, गिर परन गाँठ दोनों फुटगा। हम कहा फिर गड़बड़ परिगा, हम कहा यह गड़बड़ परिगा। कौनो सूरत से बस्ती मा गाड़ी से उतरन हम जाई। टेढ़िया कमरा हाथ में लइके इजलास में पहुँचन है धाई। पूरब मुख कई के हाकिम एक कुर्सी पर बैठ लिखत रहलिन। हम सुरती ठोकत पहुँच गएन, तब हाकिम से तुरते कहलेन, बाबू तोहूँ सुरती खाबे, ले खाइ ले तनिका एक बेरा। तब चपरासी थप्पड़ दई के और कान पकड़ बाहर करिगा। हम कहा फिर गड़बड़ परिगा, हम कहा यहो गड़बड़ परिगा। कुछ देर में हमरे भूख लाग, हम बैठ गएन बरगद नीचे। गठरी का हम भुइँ मा रखेन, ओ पहुँच गएन नल के नीचे। लोटा में पानी लेत रहन, इतने मा एक बानर कूदा। हमरे भूजा के गठरी ले बरगद के पेड़े पे चढ़िगा। हम कहा इहो गड़बड़ परिगा, हम कहा फिर गड़बड़ परिगा। कौनो सूरत से दिन काटेन और सोच लिहन घर का चलबे। एक दर्जन केरा मोल लिहन और सोच लिहन लड़कन देबे। जब आयन गउँवा पहुँचन तब डींग बड़ा हाँके लागेन। हम सबके आगे इहै कही के खूब शहर देखे लागेन। सब बोलिन बाबू का लयो, हम कहा कि केरा एक दर्जन। सब केरा उलट पलट देखिन और फेंक दिहिन हमरे आगेन। फिर कहिन कि सब मा किया है, केरा तोहरा बिल्कुल सरिगा। हम कहा फिर गड़बड़ परिगा, हम कहा यहो गड़बड़ परिगा। अब सुनो ना, कौन कौन दशा भय हमार, कैसे कैसे गएन, कैसे कैसे काव किहन। अब भैया सुन लिहो, अब ना बलकारो ढेर, हम्मे तापे दियो। अरे बाबा, मजा आइ गए सुनन, चाहे जौन हुए, मजा आइ गए। तो गठरिया बनरवा लेके भाग गया बाबा, बड़ा का दिक्कत होइ गया तब तो आज। हाँ? कहो बाबा, तब तो मोटकी जिज्जी तुआ जिए नाहीं दिए होइहैं, अकेलवा कुल सड़ा निकर गए, हाँ? बड़े हंसी के बात है। देख